मैं बार बार घुंघटा ना खोलबो राजा, अंगूर वाली बगिया ना जाबो राजा। मैं बार बार घुंघटा ना खोलबो सैया, अंगूर वाला बगिया ना जाबो सैया। जदि मेहर के न करबा कदर राजा जी, मुंडे बिगड़ी हो जाई मर्डर राजा जी। और जदि मेहर के न करबा कदर राजा जी, मुंडे बिगड़ी हो जाई मर्डर राजा जी। सही भैया बाबू लोग, जौने दिन हमार बुढ़ऊ हमार कदर ना हो करी ना, हमार मूड बिगड़त, जाने भगवान का दिन मर्डर कर दे, मर्डर। 3 कट्ठा वनवा तू 1.5 कट्ठा भंटा, तू 1 कट्ठा बो दिहा धनिया ये जान, हम कुछ कुछ खाइब चटनिया ये जान, हम कुछ कुछ खाइब चटनिया ये जान। काव कही भैया बाबू लोग, या ठंडी के मौसम में ना चटनी आ भूज दे जोन्हरी के भूजा, राम जाने कहा थे साग, जोन्हरी के भूजा चटनी, अरे राम हो राम, यस पाए जाए ना तो हम यस खाई, यस खाई कि जाने भगवान पेट फाटक ना डराई। हाँ, अब भैया बाबू लोग, जात है अपने तीनों पतोहियन से कह दिया कि छंगरुआ खेतवा में एतना मोला ऐसे से बेथुआ बा, एतना बेथुआ बाटे, और जा खोट ला और साग बने और भूजा भूज जाए, साग भूजा दाबो दाब मचा जा ठंडी भर, है नाही तो भैया बार बार सही नाही मिलत कुल चीज खाए का, तो समय समय पे कुल चीज खाए के चाही। ए अम्मा, जात ही बाजार, सुनत हऊ? जात ही चाट, चाउमीन, गोलगप्पा खाए। अम्मा हो, चलबू तू कि तोरे खरते घर ही ले आई? हाँ? का कहे रे? का कहे? तनी फिर से कह तो मोटकी, हाँ? अरे अम्मा, इहे कहत हई ना कि हमरे सब जात है बाजारे, हाँ, चाट, चाउमीन, गोलगप्पा खाए अम्मा हो, तो तुहे लिया चली कि तोरे खरते घर ही ले आईबे? हमसे पूछे है रे तीनों मिली, हाँ? कौनो तीनों मिली हमसे पूछे है कि अम्मा हो जात है हम बाजारे, हाँ? जब सपर धपर के आओ तब पूछत है उ कि अम्मा चलबू बाजारे, अम्मा जात है बाजारे, हाँ? अब मोटकना, मोटकना कवन ड्रेस पहिने है दादा, हाय रे मोरी मैया, हमार नकिया कटाए लेत हैं रे बपई, दिने के दिन हमार नकिया छोट होत चला जात बा रे मोरी मैया। कहाँ अम्मा तोहार नकिया छोट हो जात बा, काटत चला जात बा? देखत है और नकिया तोहार बढ़ते बाटे, देखा ओठवा ले आई गए, अब कुछ दिन में ओठवा में छुआ जाई अम्मा हो। अरे घुघटारी, हमरे काहे गुस्सा लगवात रहे हैं घुघटारी करियटी? तू से हम पूछने रे, तू से हम कुछ कहत हई? हम तो मोटकिनिया से कहत हई, ऐसे सवाल जवाब करते ते कवन बीचे में बोली वाली रे हैं? अरे सासू अम्मा, हमरे सब देवरान जेठान हुई, तो मिलके जा बाजारे ना, तो तू बड़की जिज्जी बोलबू तो हमरे सब बोल दियब, आ तू हम्मे बोलबू तो हमरे तरफ से बड़की जिज्जी बोल दी है। आखिर में देवरान जेठान में यह तो फायदा रहला। हाँ अम्मा, देखना ये सही कहतिया। अब बड़की जिज्जी कुछ बोलबू तो हमरे सब बोल देब, हमरे सबके तो बोलबू तो बड़की जिज्जी कुछ बोल दी है। तो मने देवरान जेठान है तो मिलके नहीं रहे पड़ी दादा, यहाँ या धरती पे आ है, हंस बोल बतवाए लिखाए पीली घूम टहल ली और का जाए साथे सासू अम्मा। ई धन दौलत यहीं रह जाई। हाँ, जौन हम सब खाइल पियल रहब, घूमत टहलब रहब ना, उहे कुल जाए साथ में। रह जाओ, रह जाओ, तोहर सबके भतारे लोग के पास फोन करी थे संजक, हाँ, कह दो अपना सबके मेहरारून के बहुत उल्ला चढ़ा है, बहुत सर पे बैठाए ले हैं। जब मन कहे तब चला जाए बाजारे गोलगप्पा चाट चाउमीन खाए। हाय रे दादा, हमरहू सब या घर के पतोह रहन दादा, कब्भो कब्भो बाजार में चाट गोलगप्पा चाउमीन नाई खाने, लेकिन तोहरा सब एकदम नकिया कटाए दिहू दादा। अरे अम्मा, जाए को तो बता दे, ना जाए तो बता दे, हाँ? का करे दुनिया भर के झमेला पाले हुए हैं, झगड़ा लड़ाई करत है। और अम्मा हो जात है, ठीक बाटे, आराम से रहू, अब आई थे संझा ले, हाँ, साग सब्जी लेके आए बाहर से अम्मा हो। हे लोला लाल के नानी, लोला लाल के नानी हो, कहत है ना, रुक जाओ, हाँ, बाजारे हजारे ना आए जाए बाटे, हाँ। मने हो देखा दादा, हमरे घर के पतुआ गोलगप्पा खाए जइहें बीच पंच में, रे बाप हो बाप। अरे मोरी मैया, हमरे बुढ़वा के इज्जतिया लुटा ढरतिया, हमरे बनवरिया के, हमरे तीनों बेटउवन के नकिया डुबा देतिया, मुँह देखावे लायक नाय रहिया रे मोरी मैया हो। कहूँ नाय जाए बाटे, कहूँ नाय जाए बाटे, बाजारे सजारे हैं, गोलगप्पा चाउमीन खाए हैं, चुपचाप मार के अपने घरे रहो। आ सासू अम्मा रोका चाहे जन, हमरे सब रुकब नाई, ठीक है, हमरे सब जाब तो जाब, हाँ, चाहे जवन हो जाई। मने हो देखा दादा, हमरे तीनों जने प्लानिंग बनाए हैं कि चला जाए यार, चाट, चाउमीन, गोलगप्पा, वही वीडियो भी बनावा जाए, हाँ। लेकिन बुढ़ंचा तू एकदम मार के खेला खराब कर दे तू, हाँ। नाही, हमरे कहूँ ना जाए जरूरत बाटे, हाँ। मने हो देखा, हमरे घर के पतोह जइहें, बाजारी में गोलगप्पा देखावे हैं, मुँह देखावे जइहें, गब गब खइहें, हाँ। कहूँ ना जाए बाटे, चुपचाप मार के अपने घरे बनाए खाई लिया, नहीं तो ही गाँव में बेचे जाए खाई लिहू। अब बूढ़ा हो, घर दुआर आग लाग के जर जा, ठीक बाटे, हम जात हई, हाँ, नाई तो चल रे ललकी देख रही है, चल। आ दीदी, चला, चला, बूढ़े फरफंड में रहबू ना, तो ना घर के रहबू, ना घाट के रहबू। चला, चला लोले लाल। के नानी लोग हैं। घर में तो कदम ना धरे देब, हाँ। जेकरे दुकाने गोलगप्पा, चाट, चाउमीन खाबो, वही संगरी खरियारब। चला, चला, हमहू पीछे पीछे आवत हई।